और का? पैसा फोकट के आवत ना, दिन भर गाँड़ दर्रो ऐसे ऐसे ना, तब जाए 600 रुपया दिहाड़ी मिलत बाटे। भगवान जाने के जाने का मोबाइलिया में भय है कि कुछ समझे में ना आवत है। अगर तो चले सबे कुछ चला के कुछ दिखाते ना है कुछ हो। अब कौन पता के जाने का है कि कुछ समझ में ना आवत है। एका बनवावे चाहे मोबाइलिया, अब वो दिखातो ना है, के जाने कहाँ गए है। सुबहिये से आओ दिखा ना है। कहना कि दहिजरा पुतौ, कहना कि परस ले आयो। देखो परसो लेके आवत तो है कि ना लेके आवत है, भगवान जाने लेके आवत है, ना लेके आवत है। कहना कि ले आयो। काव बरबर बरबर किए ही? कुछ ना बरबर बरबर किए हैं हम। मोबाइल में का है? फूट कैसे गवा रे मोबाइलिया? मोबाइलिया फूट के बड्डे चले चले के कुछ दिखाता ना है। अब इस बार मोबाइलिया सही रहा? कहाँ सही रहा? नहीं सही रहा? ना सही रहा मोबाइल। ऊपर धसा उतरे तो रहा थियो। अब हेलो, परसवा ले आन लियो। ये परसवा में ना नहीं लागत है, तो दूसर लेके आऊँ। दूसर लेके आई? हाँ, हमें ना अच्छा लगा। 850 रुपया के परस हुआ, दूसर लेके आई, इतना नी परस है जानतू? उसका हुआ का ना है, कंपेयर के हुआ वो। कम में ना चाहिए, कंपेयर के, क्या जानते हैं? अरे बढ़िया ब्रांड के हुआ यार, बढ़िया परस लेके आया, 850 रुपया का। ये हमें परस मिलबे ना करी कहूँ। वो देखे में अच्छा है तो कल जाने में लेगा हमें। देखे में अच्छा है? नहीं। तो तुम्हें कैसे परस चाहिए भगवान? हम वीआईपी परस चाहिए। वीआईपी परस चाहिए? इतना लंबा चौड़ा हमार कमाई ना आए बाटे, तुम्हें वीआईपी परस लेके आई पे। तो का करे लेके आयो रहा? का करे क्यों लेके आवत है? लेके आओ तो झेलो। झेल अब ना, हेलो परसवा पकड़ो और पान, चलो खाना पानी बनाओ, संझा होई गए। एका परसवा में ना चाहिए। ना चाहिए? नहीं। तो का हम का करी? वो वापस ना करी, गारंटी साथ दिया है। तो का? का बिका हुआ सामान वापस नहीं होगा। तो हुआ चाहे ना हुआ, मैं दूसर चाहिए, ओका मैं तो दूसर चाहे तो 2 महीना रुको, अब जब पैसा कौड़ी तो लेबे, ना तो ना लेबो, ठीक है? देख, हम नहीं है ना कुछ, नहीं, कहीं कोई अजीब मेरे का कुछ समझ अच्छा, चल, ठीक है, ये सब छोड़, ये बताओ कुछ बनाए बनाए है कि नहीं बनाए बनाए है? अभी हम कुछ नहीं बनाए। काहे नहीं बनाए? मोबाइल। मोबाइल देखत रहो, ये देख के तो पेटवा भर जाई? हाँ। जब देखो तब हिम घुसी रहा तू, हिम घुसी रहा तू, कुछ काम धाम रहा था कि नाहीं तुम्हें? जाओ मोबाइल बनवा लाओ। मोबाइल वोबाइल नाहीं बनी, फोर फार धरी छुट्टी हुए। जब देखो तब तीन बार का फोल्डर बदलवा जो है, कितना बनवा यार, एक चक्कर बनवाओ तो कम से कम 1500 रुपया खर्चा बैठा, कुल में 4500 रुपया खर्चा हो चुका है मोबाइल में यहाँ। तब नहीं मोबाइल ले आओ। नहीं मोबाइल लेके आई, बाप तोर कमाई दिए रे का? कहाँ बाप कमाई दिए? हाँ, तब नहीं मोबाइल कैसे ले आई हम? बाप माजी। नई मोबाइल चाहिए। सकलिया अपन देखियो नई मोबाइल के। हाँ, सकलिया टूटा फूटा मोबाइल हम चलाए थे, कीपैड वाला छोट मोबाइल 1500 वाला, और तो कहते 5000 के मोबाइल लेके आना बढ़िया सेकंड में, और वो फोर फार के धई दियो, कितना लंबा चौड़ा हमार कमाई बाटे। दूसर ले आओ, नहीं ले आओ। दूसर ले आई, बताओ अथिन से। तब का? पैसा फोकट के आवत ना, दिन भर गाँड़ दर्रो ऐसे ऐसे ना, तब जाए 600 रुपया दिहाड़ी मिलत बाटे। तो का करी हम? का करी, तू बैठ के खाली हुकुम दौड़ाओ जान बाटू। तब का? तब का? हम दूसर मोबाइल लेके आओ। दूसर उसर ना मिली, कुछ ना मिली, ये चलाओ। ना बनाए। अब बताओ, एकदम ऐसे ना फोड़ दी, सब कुछ दिखा दो ना, एकदम अनहराई के मोबाइल बलिया। तो का करी जब फोड़ के तब? फूट गवा, तू जान जान के फोरी हुए, वैसे फोरी हुए कि दूसर लइबे करी है। तब कहे सब फोड़ना कि नहीं मोबाइल पाई तो जावे। फोरी तो लियो, चलाओ। अब आई, बढ़िया सही चलाओ। चलाए में दूसर मोबाइल लेके आओ। दूसर उसर ना आई? हाँ। अब ये बताओ, का ना है, तोरे अम्मा का फोन किए रही? लगाए नहीं बाटे, चलिए देखात है कि जाने का होई गए। तब तो हमरे लोग फोन के लिए थे, कोनो काम हुई। हमार मोबाइल उन्हें जौन 20,000 रुपया हम दिहे रहन पैसवा, उनके तोरे बहिनी बियाहवा में हियाँ, ओका दिहे कि खाए बैठी रही हैं? काहे दिहे? ना दिहे। ना दिहे? नहीं। तो खाई लिए यही जानत रहीन। तब का? ओका लगाए फोनवा, अपने महतारी से बताए दियो कि पैसवा मांगे से लाए दे जाने के, जब घर ही डंका बजाए उनके हम। ना दिहे कुछ पैसा। कुछ दिहे कैसे ना है? तू जब रही बतुआती हूँ, हरदम, हर जब देखो तब नैहर वाली गावत ही। तब का करी? तब का करत ही? तार गई? हमें कुछ नहीं पता है, कुल लगाए फोन आज बताए दियो कि पैसा मांगे थे उनके 20,000 दे जाओ, हमें एक ठो गाड़ी लेके बाटे, ठीक है, मोटरसाइकिल चलाए तो दिक्कत हो तो पैदल काम करे जाए बाटे। जब हो जब दे दी हैं। ना हुई? हाँ, चिल्लाओ तो ई कह के ठीक, ई कह के ना ली ना हुए कि होई तो दिया भाई, कहीं ना भैया 10 दिन के बाद तुम्हें दे दे, जैसे बिटिया बियाह निपकी, तैसे तुम्हें ले दे जावे। हाँ, तो ना तो कहाँ दे दिए? कहाँ दे जाए? हाँ। चाहे जहाँ ले जाए, चाहे खेत बाड़ी गिरो धरे, चाहे घर द्वार बेचे, चाहे जो मन का तौन के जलाई चाहे खेत बाड़ी बेचे। हाँ, हाँ। लागू नहीं दिए और हमें नहीं पता बात। बाड़ी बेचे। जब होए तो उनके पैसा ना है। हाँ, ना है। जब होए तो चार चार पूत कमोइया बाटे, उनके पैसा ना बाटे, बतावत ही। जब होए तो दिहे तो रहे, काहे ना दे पाई हैं। रोड वाला 10 बिस्सा तो बेच दिए। काहे बेच दिए? चल, हमें नाव लिख दिए। तू अपन बेच दियो खा खेतवा। हम अपन काहे बेच दी? हाँ। तो कहाँ रहबे खेतवा बेच देब तो? कहाँ रहबे? काव खाबे? घर है। ते तो चाहते ही कि खेतवा बढ़िया बेच दे, हमारे लेके अलगे रहे। तब कम चाहते हैं कि हम लेके अंदर रहो। हमें कुछ नहीं पता, तू लगाए फोन, पैसा मंगा लियो और हम ना जाने पड़े। पैसा भी ना है। पैसा भी ना है? ना है। पैसा सब कुछ है। लड़ाई हुई, झगड़ा हुई, थाना पुलिस हुई, तब दी है। हम चार बार कह चुके हैं, पाँचवा बार है। तो हम हैं ना, अभी जिंदा हम हैं। हाँ, जिंदा ही तो का कह लेबो? हाँ। का कर लेबे? कुछ कर लेबे। हाँ, कुछ कर लेबो। ओका लगाए के फोन बताए दो, पैसा लग दे जाए। और हमें नहीं पता, बकवास हम कुछ नहीं करे बाटे। अरे पैसा ना है, मजबूरी है, पास गाड़ी नहीं है, ठीक है? का ना है? अरे पास मजबूरी है, दिमाग ना उनके पास कोई मजबूरी? उनके पास चार चार पूत कमवैया है, उनके पास कोई मजबूरी है? दुइ मिला तो दुबई कमात है, दुइ मिला बम्बई कमात है, अपना घरे काम करत है, उनके पैसा कमी बाटे? खर्चा लागत है। कवन खर्चा लागत है? जब सब बहरवे बाटे, खाली बूढ़ा बुढ़ऊ है और एक ठो बिटिया ही उनके, तीन जने कौन खर्चा बाटे? हाँ, तो उनके खर्चा लागत बाटे, और हमरे खर्चा नहीं लागत बाटे। तोहरे कौन खर्चा लागत? कौन खर्चा लागत है? हाँ, लाए कुल कुरई जाते हमरे घरा नहीं, कुल लाए दई जाते हमरे घरा, खर्चा का लागत है? फ्री में सब फोकट के आवत बाटे। तब का, फ्री में तो होते हैं। 600 रुपया दिहाड़ी करो ना, तो कहूँ जाके 200 रुपया बचत बाटे, वहाँ 400 रुपया खर्चवे लाग रहा थे। दुनिया भर तो लिपस्टिक, मेकअप, पाउडर, दुनिया भर का कौन कौन चीज लागत है, वहन तोहार ना उ रही तब का? तब लेके आए तो लेके दियो, लेके वो ना है। जब लेके आए तो लेके ये को हाँ, तो झेली, का के लेके आए हैं? का करे कोई लेके आवत बाटे? खाना बनाओ, गोड़ हाथ दबाओ, सेवा सत्कार करो, ई कथी सब लेके आवत है, ई ना कि खातिर ना आए हैं। हाँ, तब का करे कथी तू आए बा? खाली खाए आए ना, बढ़िया का शॉपिंग करे आए ना। ई कह के तार बाप बियाहवा नाहीं कीन ना कि बिटिया हमारे खाली खवायो, बैठ के हुरायो, मोटवायो, ऐसे गपचा बनायो। तब खाओ। कहीं ना चाहे ना कहीं मैं। हाँ। अपने मन के। अपने मन के हूँ। ठीक है, अपने मन के रहो। भोगबो, परेशान ना रहो, रहो अपने मन के। कुछ ना भोगम। हाँ। हाँ। जा परसों दूसर लेके आओ। परसवा तो ना आई, 850 के पर लेके आई, चलाओ इम काम। और जब पैसा होई महीना दुई महीना तो लेके आई, तो बहाई तू का करे? हम तो निस्बत मान ले आए ना, तू बहाओ चाहे चीरो चाहे फारो, चाहे जौन जिया का तौन करो, हम ले आए ना। मैं लेके आए, बस मैं इतना महंगा परस 850 के, कंपेयर कंपनी के। देख, हम नहीं ना कोनो चीज ना शौकीन। इतना बढ़िया लाल लाल, देख कितना निक है। लाल लाल है, बड़ा नीक है। बड़ा नीक है। ना वो कलर में ना जहिया कमाबो, जहिया कमाबो ना 600 रुपया रोज के, तहिया अखिया खुल जाई। कौने हिसाब से कमाए के हम लेके आने तो हमें जरा पूछो। ऐसा पसीना चुई जात है करत करत कमवा, घमवा में ही जरी जाए के पड़त है। तो कमाबो काहे ना? हाँ, का लेके आए हा? फिर वह बात, हरदम बिना का करे कथी लेके आए ना? का करे कोई लेके आवत है? तोका बताए ना भाई हम। तब लेके आओ, कुछ हमार पूर करो ना। अरे यार, तो आदमी होई कि हम शैतान होई? कितना पूर करबे हम? कितना लंबा चौड़ा हमार दिहाड़ी बाटे कि 50-60 हजार महीनों कमाई बाटे। हुए और चाहे ना हुए। हाँ, हुए चाहे ना हुए। जा लेके आ परसों दूसर, अब मैं सैंडल लेके आ, मैं सैंडल। सैंडल आई परसों, परसों हमार ठेकेदार पैसा दिए कहीं ना, तो दिए, ओकरा लोग परस रख लियो। नैहरे। नैहरे जाए, नैहरे का जाबे? का उठाना तो नैहरे? घूमे टहरे। घूमे टहरे, घूमे टहरे कुछ मिल जाई? तब का? का मिली? जब घूम टहरे तनी भर। जाबू नजारा मारे से ताके ही नहीं ना, लौंडा पटावे जाबू ना। छीने झपई करे जाबू। हाँ, कहूँ नहीं जाए। हम गोड़वा तोड़ तो कहूँ चली गई तो। अरे, ना डाले तब का रहा। हाँ, कहूँ जाए ना है। जाए काहे ना है? हाँ, कहाँ जाबो? हाँ। कहूँ जाए ना है। चली गई तो बताई। आवे आने, आवे। हवैये खोल देब गड़िया के। फोर फाड़ देब गड़िया उड़िया उनके हम। अब हंसा ना करो, हमार जेरे जरत बाटे, हंसा तो पता नहीं क्या है। तो जान में भेज दे हैं। हाँ, तो जान पे तब तो। काहे बिना बताए चली जाबो? मैं जाओ सैंडल लेके आओ, वो लेके आओ, साड़ी लेके आओ। हमरे भैया पैसा वैसा नाहीं बाटे, हम ना लेके कुछ आए। जाओ साड़ी लेके आओ, सैंडल लेके आओ, चूड़िया लेके आओ, मुझे जाए। अपने बाप से मंगाई, अपने भाई से मंगाई। सामान लेके कुछ ना आई भाई, पैसा ना है मेरे पास, हम कुछ लेके आए भाई ना। ठीक है, जौन हाँ लाए भुजाए थे 850 रुपये, तुम्हें यो नहीं पसंद आए। अब जब पैसा हुई, अब जब पैसा हुई तो तुम्हें साथे लेके चलब, शॉपिंग मॉल में तुम्हें बैठा दियो, पाँच तू अपने मन के जौन तो जे लगे तवन तू ले लियो। ठीक है? आजे लिए थे पूरा। आजे लिए थे? हाँ। आज हमरे पास पैसा ना है, जो ना तो या ले आए, या ये लेके आए, देखो। हम ओखर ना चाहिए। देखा ना चाहिए तो बहाई दियो, ना रख दियो। वापसो ना करी। तो हमें दूसरा चाहिए लागे अब। तो दूसरा चाहिए तो 2 महीना रुको। हमारा 2 महीना ना रुक पाइबे। तो ना रुक पाइबो? नहीं। तब जाओ, जो मन का तुम कह डारो। काहे जो मन का तुम कह डारो? जब देखो तब कच कच, कच कच, कच कच, कच कच किया रही हैं। इनके तो कोनो टाइम टू टाइम ना आए हुए बाटे, हरदम कपारे पे चढ़ी बैठी रही हैं। ये तू खाली अपने महतारी कहे में जा तू। तब का? और तू ओकरे कहे में जाबो तो बर्बाद हो जाबो, मिट जाबो। हमार बर्बाद हो दियो। हाँ। तू ना बर्बाद हो, हमार बर्बाद हो दियो। हाँ, तू बर्बाद हो ही जाबो कहियो। तो भाई, खर्चा वो ना खाली चाहत ही ना कि काना काट काट के लाए, हमार घरा भरे, हमार घरा उजियार करे, अपन चाहे बर्बादे हो जाए। तो तू बर्बाद तो कर लपटियाने है, कौनो का है का? बर्बाद तो कर दियो, सब घरा भर के बर्बाद कर दियो, तब्बे मानो। हाँ, तो लाग तो है ही। तब का? अब कही जो हमरे मोबाइल फोन ना करिए इसके बाद। हम नंबर ब्लॉक कर देबे, आ तोहरो नंबर ब्लॉक कर देबे उनसे। नंबर ब्लॉक करो, कैसे? हाँ, हमरे मोबाइल पर फोन ना करिए। बूढ़ा टूढ़ा चाहे अपने भाड़ में ही है। हम उनसे मतलब ना है, ना हमें उनके नौता हकारी करके, ना उनके हम जाए है। हमारे को जो मोबाइल, मैंने मोबाइल पर फोन करबे ना करी, हम उनसे मतलब ना है। ना हमारे 20,000 रुपया लाए दे जाए, बस सब छुट्टी। जब लेके रहा तो भैया, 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 दे दियो, भैया, वीडियो सदिया ठंडा ना, इज्जतिया हमार चला जाई। अब आज दिए भाई, तब बाघ बनत हिन, तो कहते, "तू कदी घरा खेतवा बेच दी हम?" अरे घरा बेचो चाहे तू खेतवा बेचो, तू पूरा पैसा हमारा लाई दियो। अभी ना है। अभी ना है। तही कहे होबे, दूसर ना कहे होबे, तही के अम्मा ना दिहे। हम ही रोक दिहन ना कि अभी ना दियो अम्मा। तही ना चाहते कि हम मतलब बनी कौन चीज कि तू बन जाओ। हम तो देखे बिगड़ जाओ, मिट जाओ। अच्छा, तोरी सोच है। तो ठीक है, तो जौन चाहते तो होते बाटे। हाँ, वो तो है। बढ़िया बढ़िया चाहिए बस। सब बढ़िया बढ़िया चाहिए, तो जो अपने बाप हियाँ रहा तो वहाँ लग पूर करी। सही बात है। हाँ। बियाह के ना बाप की जाया करती। तो बियाह के तो हमें बर्बाद करे करती। हाँ, बर्बाद करे। सबे दुनिया बियाह शादी करती कि दुई प्राणी खुशहाल से रही, बढ़िया रही, हंस बोल के रही, सुख दुख मा कामे आई। हाँ, कि आयो तू चढ़ के कपारे डंका बजावत हमारे। चाहे जौन ना लेके आओ, चाहे। हाँ, चाहे जवन ना लेके आई। जौन के जौन लेके आओ तो हम खुश रहो। कितना को कमाए यार, तो समझे तो बाटे बात का। समझी तो हम चाही ना। चाही ना। जा अपने बाप यहाँ राव नहीं लगी है। सैंडल ना है। सैंडल ना है तो हमारे पैसा ना है, हम ना लेके आए। चूड़िया ना है हाथे में, यहाँ ना परस ना है, तो ले आज जे में के परस हमें अच्छे नहीं लागत है का। तो तुम्हें कभी श्रीलंका से परस लेके हम आई? हाँ? अब ये जो नहीं बेकार हमारे कमाई में जुड़ा था तो हम लेके आए। और जी मैं के परसों देखल ना नहीं था तो कुकुर में परस ना या जो तू नहीं बेकार आई हो सुलगाए बैठी हो। तब जाके बनवा लाओ ना, ना बनवा ले, पैसवो तो चाही, पैसवो तो चाही, तोहार बाप कमाई दे गए रहे। काहे बाप कमाई दे, तुम्हारे बाप जिंदगी भर कमाई कमाई दिए। हाँ, जिंदगी तो, हाँ, तब चलाओ ऐसे, तब चलाओ। तब ना चलाई वैसे। तब फोर बहाई दियो। काहे फोर बहाई दिए? जब देखो तब हाँ, फोर बहाई दियो, हमार दूसर लाओ। ना यार, हम कीपैड चलाई, तू टच चलवाई बाटे, कि कम से कम तू सही से रहो, खुशहाल से रहो, तू नीक, अब तू वो फोर फार बहाई दियो। तब का करी ना, फोर फार बहाई दी। हमें नई मोबाइल चाहिए। नई मोबाइल चाहिए, चलाओ तब नई मोबाइल। चलाओ, जब होई हमरे जरूरी तब दियब, नहीं तो बैठी रहो, चलाओ, हम जाइत है। जाते खाना बनाई लियो। ना बनाई। जाओ, जाओ, घूमत रहो, कुछ नहीं करते।